भैया, ओ। का भाई? जल्दी भाग। भाई का? अरे दीदी, अबे राखी बांधे, जल्दी भाग। हाँ। अरे, अरे भैया, भैया हो। अरे दुल्हन का। अरे भैया, भैया हो। का भाई? जल्दी भाग। भाई का? अरे दीदी, अबे राखी बांधे, जल्दी भाग। ए, कहाँ भागत है तू लोग? अरे बाबू, दीदी आवत यहाँ राखी बांधाए। अरे, एक्के ठे बिटिया है, तू सब देख के भागत है। अरे बाबू, दीदी के सथवा ना, दोनों बहनवा वहाँ और जीजा वहाँ सथवा। 100-50 तू दोनों दे नहीं सकत है। नहीं, हम ना दे सकी बाबू, हम ना दे सकी। भाग, भाग, भाग। अरे उठ, उठ, भाग, भाग, भाग। वो पाछे वो होती है, हाँ? चल जल्दी बाबू, बताओ जा, चल। अरे बाबू। अरे तू दोनों आइए राखी बंधावे। अरे बाबू, पाँचों बुआ आवत यहाँ तोरे राखी बांधाए। अरे अंकुशवा घर में ताला मार, भाग जंगल मुका। अरे बाप, बैठा जाए। अरे, अरे भाभी तो देख ली थी। ए, ए बाबू, अब भाई बुआ तुमका देख लेती। का रे अंकुशवा, तोका देखी त नाय? नहीं बाबू, हम पिछोरो के भाग आइन है। बहुत बढ़िया करया। अरे भैया, आपन सबके कुल पैसा बच गया बा। अब तू जोड़ा कितना बचा आपन सबके? 100 रुपया मान ले भाई, हम दीदी के राखी बंधौनी, 50 रुपया बहनों के देत, और जीजा जाला कि जीजो के देत 100 रुपया। हाँ। और मान ले तुहू देता। हाँ, हमहू देत। टोटल दोनों जने के 250-250 रुपया होइ गया। 500 होइ गया टोटल। 500 ये होइ गया। हाँ, हाँ, बाबू कितना होइ जाता है? बाबू, कहाँ कितना होइ जाता है? मान ला पाँचों बुआ के 100-100 रुपया देते हैं, 500 ही होइ गया। तोरे फुफ्फो तो रहे सथवा में। हाँ, पाँचों जने में। होइ गवा, 1000 ही होइ गवा। अपने नतियो के देते आ, अपने बिटियो के देते आ। तो दिए के पड़बे करते जब आ रहे तो। मान ला 2-3 हजार रुपया खर्चा होत हमार सबका। हाँ यार। घरे से भाग के बहुत बढ़िया करा गा। बचा लिहा तू सबने, एकदम बहुत बढ़िया करा बचाई के। 3000 रुपया में तो हमार तहा महीना खर्चा चले। सही कहा। बाबू। चल, यहाँ भाग चल, भाई, हमारे हेरत हेरत भाग गए हैं, मुँह।